अरे हमार बूढ़ा, तुहैं हम केतना दिन से बोलाइत बाटी, केतना दिन से बोलाइत बाटी, लेकिन तुहैं मिले क टाइम नाई रहत है। तुहैं अब हम्मे खातिर टाइम मिलते नाई बाटे। हाँ, वही कलुआ सारे के लगे हरदम चपकी रहती हयू तू। हम्मे खातिर तो तनिको भई 1 मिनट, 1 घंटा, आधा घंटा का टाइम तोहरे पास रहते नाई बाटे कि चली, चली अपने पुराने आशिक के से तनी भर मिल उल के तब आई। मने एतना पुरान आशिक हम हई और हम्मे भुलाए जाती हयू तू। आय, हम्मे काहे भुलाए जाती हयू? हम तो तुहैं एक्को मिनट, एक्को क्षण नाई भुलाइत बाटी, तू हम्मे काहे भुलाए जात बाटू? बताओ ई। अरे तब का करी, हम्मे एक्के ठू देखे के रहत है, मने ढेरिया पतोहिया, नाती नतौर, बेटिया बेटवा, घर में सभे रहत है, मने हम्मे कुल देखे के परत बाटे कि खाली है एक्के ठू देखे के बाटे? कैसे चली आई बताओ? अब्बे निकल के आई, जे देखी ते काव कही? हाँ, वैसा सभे शक करत बाटे, वैसा सभे शक करत बाटे। हाँ, का करी, वैसे टाइम वाइम निकरते नाई बाटे, कैसे निकरी? दुइ ठो पतोह, तीन ठो बाटी, नाती नतौर वाली होई गए हन, नाती दे दियत ही, नतिनी दे दियत ही कि लियो, लियो बैठ के खिलाओ, कहूँ ना जाओ, केहू के दुआरी ना जाओ, कैसे निकरी के चली आई? हमहू जानित है, हमहू जानित है, का करी, हमहू बहुत मजबूर बाटी। मने आज के हुओ, आज के नाई हो, बहुत पुरान आशिक हो हमार, लेकिन का करी, का करी हमारे राजा, हम बहुत मजबूर बाटी। अबहीं तूसे उहे मेर प्यार करित है, जैसे हम जवानी में करत रहेन, अबहीं वैसे करित बाटी। भले बुढ़ाई गए बाटी, लेकिन हमार मना वतने तोहरे लिए दौड़त है, जतना पहिले दौड़त रहा, जाने। अरे हमार बूढ़ा, बुढ़ाई गयू, अब तोहरे के शक करी, अब के शक करी बताओ पहिले। कहूँ खेते के बहाना, कहूँ मने लाही काटे के बहाना, हो गोहूँ देखे के बहाना, कौनो भी बहाना कइके तू हमसे मिले आए सकती हयू, लेकिन यार तू वैसे हइये हू, अउते नाई हयू। चाहे हम एतना परेशान रही, चाहे ना परेशान रही, चाहे कौनो मुसीबत में रही और तुहें बोलाई, लेकिन तू हमें मिले हमसे अउते नाई बाट्यू। हाँ, अब हमसे लागत है प्यारे नाई करती हयू, हमें तो इहे लागत बाटे। उ तो बतिया सही बाटे, लेकिन तू नाई जानते हो। अरे हमरे तीन ठो पतोह ही दादा, अरे घरा में से निकरत, घरा में से निकरत पिछुआई लेती हई, जानते हो नाई? अतना अबहिन अब्बे कहूँ निकल के जाई, तैसे भाई, तैसे हमरे पिछवा दौड़ के अइहैं कि बूढ़ा कहाँ जात बाटी, जाने हो? तुहे नाई मालूम बाटे, अबहीं हमरे घरा सब सुतले बाटे, इही नाते हम कहेन चली 4 बजत बाटे, चली तुहसे मिल आई। अब जब तक सब उठी उठी तो ओकरे बाद हम चली जाबे। प्यार कइ लो जतना करे के होए हमसे, नाई तो अब्बे हम चली जाबे, नाई केहू देख लेई तब का करबे हम? बड़ी बेइज्जती होई जानत हो, गौवा भरे में नमवा बदनाम होई जाई। जैसे एक बार जवानी में हमार तोहार नाम बदनाम भय रहल, पकड़ाई गए रहन हमहू तुहू अरहरिया मा, वैसे, वैसे, वैसे फिर से एक दाई बदनाम होई जावा जाई। तुहे नाई मालूम रहत है, भुलाई जात हो। हाँ, नहीं तो ये प्यार कइ लो जल्दी जल्दी हमसे, जौन कहे को जौन कह लियो, सुन लियो, और जौन प्यार वार करे को तौन कइ लियो। हम जाई, जाई घरा, नहीं देर होइ जाई। हमार पतोहिया, हमार पतोहिया अगोरते होइहैं कि कहाँ गई हैं, देखी तो नाई है, लेकिन के जाने, के जाने दादा, अखिया खोल के ताकत ही रही हुआ कि बंद किए रही हुआ, ताके नाई। पयलवा हमार खनन खनन बाजत रहा, और चुड़ियावा जौन बाटे, इहो खनन खनन करे रहत है। ऐसे हथवा में ना रबड़ बांध लिए रहन, रबड़, ताकि हमार पतोहिया जानी ना पावे। जानियो, एतने धीरे धीरे आए बाटे कि कुकुरवे कुल भौं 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 करत रहे, लेकिन चुप्पे से चली आएन। ई तोहार प्यार, तोहार प्यार हम्मे यहाँ बोलाइसी है, जानियो। तने कहत हो कि हमसे प्यारे नाई करत है। I love you, I love you हमार बुढ़ऊ, I love you. ठीक बाटे हमार रनिया, ठीक बाटे। आज हम तोहरे प्यार का इम्तिहान लेत बाटी, देखित बाटे, देखित बाटे। जब तक हम कहब नाई तब तक तुहें घरे जाए के नाई बाटे। हाँ, हाँ, खाली एतना एतना कहत बाटिउ। बताओ, एतना हम तुहसे प्यार करित है कि तोहरे प्यार में हम एकदम पागल रहित है, दीवाना रहित है, मजनू बना हई मजनू। तुहें कुछ मालूमे नाई बाटे, तू जनते नाई बाटू, यस तू कामे में बिजी रहत बाटिउ। हाँ, अरे, अरे प्यार वार हमसे नाई करत बाटू, एकदम भुलाई गए बाटू। आज तोहरे प्यार के हम इम्तिहान लेबे। अगर हमरे कहे पे चली जाबू, तब तो जानो हम मोहात बाटू, और नाई अपने मन से चली जाबू, तब जानो हम नाई मोहात बाटू। वही कलुआ सारे पे खाली तू मोहात बाटू, वही कलुआ पे। ए हमारे राजा, जल्दी से प्यार कइ लियो, जतना करे के हुए उतना कइ लियो। तोहरे लिए तो हम जनवा दइ दियइत, लेकिन का करी, हमरे माई दादा का अँखिया आन्हन भय रहा। कहत रहन, कहत रहन कि हमार बियहवा वनही से करो, वनही से, हम उनके संगरी बहुतै खुश रहबै, लेकिन हमार दादा माई तनिको मनबै नाई किहिन। अरे जौन हमार भौजैया रही ना, उहे काल नागिया रही, काल नागिया, उहे बड़ी नागिनी रही, जानत हौ। उहे कहे, "नाही, नाही, वह नाई करे के बाटे।" तनिका हम तोहरे बारे में ना वसे बताई दिहे रहन अपने भौजैया से, यही के नाते बड़ी चिढ़त रही हमसे, जानत हौ, काहे कि बिटिया गाँव में नाई करा जात है। नाई, नाई तो हम तोहरे ही संगे हमेशा, हमेशा के लिए रहित, जाने, तोहार बनि के। हम वह घर में खुश थोड़ी ना रहन, लेकिन का करी, हमार भाई भौजाई महतारी बाप ही घर में कइ दिहिन, तो मजबूरी के नाव चाहे जौन हुए, का करी बताओ। बड़की जिज्जी, आज बूढ़ा ई बहरे चली आई हैं, बहरे कुआर, हमरे तीनों जनी का नाई बोलाई हैं कि लाओ पतोहियन का जगाई लियाई। 4 बजे आज हमरन का देखो अँखिया खुलि गा है, लेकिन बूढ़ा उठ के चली आई, लेकिन ई नाई कहीं कि लाओ बोलाई लियाई। मने अब दिना भर काम रहत है, करत धरत जिज्जी हो, तनी सबेर होइ जात है, तो वहू खत्ती बोलत ही। अब बूढ़ा के अँखिया तो खुल जात है सौक्यरवा, तो ई नाई कहती लाओ बोलाई लियाई, बोलाई नाई चली आई है। एतना घमंड, एतना ऐड़ होइ गा बाटे बुढ़ंचौ के। अरे कैसे बोलाए लिहे रे दखिनहिया, कैसे बोलाए लिहे? जब बिटियावा कनवा फूँके हुई कि अपने से उठ के जाए, अपने से उठ के आवे, तो कहाँ से बूढ़ा बोलाए लिहे? हमरन का सुनिहै बूढ़ा? अपने बिटियावन का जतना सुनत बाटी उतना हमरन का सुनि ले तब का रहा। मालूम होता जिंदगी भर उनका बिटियावे कामे अइहैं। हाँ, लेकिन बूढ़ा वही बिटियन पे उतान बाटी। आ का करे के बाटे? हमरे लोग अपने तीन जनी बाटी, सौकेरे उठ के चली आवा जाई। हाँ, चाहे बूढ़ा बोलावे और चाहे ना बोलावे, बिस्तरवो पे नाई है रे दखिनहिया, के जाने कहाँ गई बाटी सुबेरे सुबेरे उठ के, पता नाई चला है। और ना जानी नाई पाइन, सूती रहन, नाई तो देखित देखित कहाँ जाता बाटी बूढ़ा। हाँ। जाओ जिज्जी, बूढ़ा जगावे चाहे ना जगावे, जानिउ। अब उनकै बिटिया जौन कनवा फूँकत बाटी ना, जहिया जइहैं तहिया पता लागी। हाँ, ये अबही ससुरे के चक्कर में पड़े नाई बाटी, जब कचहरी में जइहैं तब वही लागे पता लागी। आ जानती है जिज्जी, अब की हमरे उहे मोबाइलिया बड़का दई के नाई गए बाटे, वही में एलमारम लगाई देम, एलमारम, ताकि हमरन के 4 बजे अँखिया खुल जावा करे। बूढ़ा के कमवे ना लागे, चाहे जगावे और चाहे ना जगावे। अहे जिज्जी हे, चलो जल्दी जल्दी निपट चलो जिज्जी, नाई सौकियर होइ जाई। अबही देखो भोरहरी बाटे, अबही तो मनइया नाई आवत बाटे, अबही चाहे जहाँ बैठ लिया बाऊ, और नाई तो जानती है जिज्जी, अबे मनइया आवे लगी है जिज्जी हो, तो बड़ा सांसत होइ जात है, हरदम उठक पठक परत है। तो जिज्जी जल्दी चलो, चाहे बूढ़ा गोहरावे और चाहे ना गोहरावे, भी नहावे जिज्जी, पता नाई कहाँ गई है, कहाँ गई है। खनन खनन चुड़िया बाजत रहा, हमार मना कहत रहा जिज्जी तू हुआ, लेकिन जिज्जी हमार मना इहो कहे कि जिज्जी होती तो गोहरौती हम्मै, जिज्जी आई हुए। अब देखो जिज्जी, सहिया बात है, के जाने कहाँ गए बाटी। हाँ, अब्बे अइहैं तबे पता लागी कहाँ गए हैं। आ चलो जिज्जी जल्दी से निपट चलो, नाई बूढ़ा इहे कहिहैं जाई के गरियावे के शुरू करिहैं, महतारी से लइके बहिन तक नैहरे ससुरे तक पहुँच जइहैं, हमरेन के यक्को पंथ नाई छोड़िहैं। जल्दी से चलो जिज्जी, हाँ, ना उठो तो बुराई, और उठ के यहाँ से जाओ, तनी भर देर होइ जा तो बुराई, दुनिया भरे का बोली सुनावत बाटी। हाँ। अरे हमारे रनिया, तू आज इतनी नीक लागत बाटू जब हंसती बाटू कि जैसा लागत बा कि आकाश का आकाश कामनी उतरि आए बाटी, जानिउ। तू भला भय वैसे हो, मजाक करत हो, मने बुढ़ाई गएन, हमार हंसिया इन्हें नीक लागत बाटे। हाँ। तेरी जुदबाई को